डार्लिंग, हम लोग कहाँ पहुँच गए हैं? कहाँ आ गए हम लोग? मोना डार्लिंग, उहे महलिया में पहुँचित बा, जौन सपनवा देखे रहन तोहरे सथवा। हाँ, वही महलिया में। ए घोड़ा वाले, जल्दी चलाओ भाई, जल्दी चलाओ, टिक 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 टिक, जल्दी पहुँची अपने महलवा सपनवा में। पालकी पे होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। ना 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 ना। जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बाटू हो, सावन ना गोर बाटू हो। जैसे सोचले रहली वैसन पियवा मोर बाड़ा, सावर न गोर बाड़ा हो। थोड़ा छरहर पातर, थोड़े थोड़े मोट बाड़ा, सावर न गोर बाड़ा हो। जैसे सोचले रहली वैसन पियवा मोर बाड़ा, सावर न गोर बाड़ा हो। करजू। कर लो, कर लो ओ सुखे और मोना, तू रास लीला रचावो, रास लीला रचावो दोनों भैया, रास लीला रचावो। अब्बे ना, अब्बे जब मोटकी देखी ना, गड़ासा लइके छपक दी दोनों जने गटैया। अबहिन का जाने मोना, हाँ, मोटका के। अब मोटकी के का जाने ये, हाँ। सुखे बहुत बड़ा बहादुर बना है ना, अब ओकरे समनवा जइहे ना, तो छक्का बन जइहे, छक्का, हाँ। डार्लिंग, कितना देर और लगेगा? मेरे हेड में पेन होने लगा, धूप इतना है, जल्दी से घर पे पहुंचाओ, मैं और वेट नहीं कर सकती हूँ। अरे मोना डार्लिंग, बस पहुँचे ही वाला है, बस थोड़ा सा समय और लग जात बा। हाँ, बस पहुँचे वाला है। सुखी डार्लिंग, मैं कितना बारी कहती हूँ कि कोचिंग कर लो बोलने का, तुम बोल ही नहीं पाते हो। मेरी बेइज्जती करवा दोगे मेरे फ्रेंड्स जब आएंगे, पहले तुम बोलना सीख लो। ऐसे ना बोलो मोना डार्लिंग। हाँ, हमें सिखाए रहो तो देखो, हमरे याद बा अबहिन, I love you, I love you, I love you. Darling, मैं कितना बार कहूँ, I love you नहीं होता, I love you होता है। मैं कितना समझाऊं तुम्हें? झिनकुआ के पापा अभी नाइन नाई, आज वह कुल 10 दिन पे आई हैं। 10 दिन होइ गए उन्हें देखेन नाई, लागत बा कि काव हेरान बा। झिनकुआ के पापा कब आई हैं? फोनो नाई किहिन कि कब आई। ए मोटकी, मोटकी, कहाँ है रे, कहाँ है? है देख, के आ है, है देख। के हो झिनकुआ के पापा? ये के हो चश्मा वश्मा लगाए दादा? ये तो अपने गाँव में का केउ नाई लागत है। सुखे डार्लिंग, ये मोटी सी औरत कौन है? कौन है ये मोटी सी औरत? कहीं वो पागल तुम्हारी बीवी तो नहीं? ए मोटकी, आरती के थाली लेके आ, हम दूसर मेहरारू लेके आए बाटेन, और आरती थाली से तू हम लोगन के स्वागत करा। हाँ, काहे से जब अम्मा रहिन तो तहार उतारे रहिन, अब अम्मा हइन नहीं तो घर में तू सबसे बड़ी बड़कवा तू ही बाटियो, तो एनाते आरती थाली तू ही उतारो। का कहा झिनकुआ के पापा, का कहा है? हाँ? ये भतार काटी कौन हो? ये कैसे बियाह कई के ला है? ये हमें का बोलत है? मोटकी पागल बोलत है हमें। ये कौन हुए? कहाँ से बियाह कई के ला है? लिया आई जाने तो टंगरिया का तूर देब, लाइब चाकू से गटैया देत देब एकर। चाहे ई रही चाहे हम रहब, लाई जाए एकर, लाई जाए हमरे घरे, एकर नाई गुजारा बाय। ए मोटका, एका जान ला, हिंदी में तो सुन ला, समझ ला। अगर हम जाब तब ये जइहें, अगर हम यह घर में रहब तो ये रहिहें। एका तू हिंदी में समझ ला। हाँ, पूरा शादी कइके लाहन, कोनो भगाए के नाई लाहन, समझू ना? अरे हमार रामावा, ई दीना देखे से पहिले हम्मे उठाई लिए होत्या। ई कैसे हम बर्दाश्त करी, हमार सवतिया ले आइन झिनकुआ के पापा। अब हम कौने राही लागी? जाए झिनकुआ के पापा, काहे हमें धोखा दई दिहा? सुखे डार्लिंग, ये पागल क्यों नौटंकी कर रही है? कैसा गाना गा रही है ये? मुझे नहीं पसंद है, मुझे अंदर ले चलो। मोटका, अभी कुल नौटंकी बंद करा और चला घर में लेके चला, समझू? और तुही तो कहत रहो कि जा भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, दूसर मेहरारू कइला। हम तोहार नाई काम धाम कर पाइब। तो कइ लिहन तो काहे अब तोहार फटत बाटे? या भतार खाटो, तुहे भगवती माई लूट के लइ जाए, तू चुप्पे रहू, चुप्पे रहू, तू बेहया कान कहाँ के, दूसरे मर्द के साथे आए हैं और उल्टा डार्लिंग पार्लिंग कहे हैं। हम आज तक डार्लिंग नाई कहे रहन, तू हमरे मर्द के डार्लिंग वार्लिंग करत हू, मर्द हमार नाचत हू तू साथे लेके। डार्लिंग, मुझे हिंदी नहीं आती है, ये क्या बोल रही है, क्या बड़बड़ा रही है? अरे कुछु नहीं मोना डार्लिंग, वो तहार स्वागत करत हिन। हमरे लोग के यहाँ के इहे रिवाज है, ऐसे स्वागत कइल जात है जब कोनो नई मेहरारू आवत हिन। हाँ। वेरी गुड, वेरी गुड, करो स्वागत, करो, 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 कोई बात नहीं। अरे दहिजरक पूत, मोना डार्लिंग, आज तक हमो कब्बो नहीं हमहू के डार्लिंग बोले रहो। अरे तुहे भगवती माई लूट के लइ जाए, तू कैसे तोरे मुँह में समान, कैसे तोरे मुँह में समान, तू दूसर शादी कइ लिया। अरे ना तुहे जेल के रोटी खियान, तो हमार नाम मोटका नहीं, दहिजरक पूत नहीं के, तू दूसर शादी किए है। ऐसन है मोटका, सदिया तो हो ही गए है, अब हम लोग के अंदर ले चलो, बात खत्म करा, ज्यादा ड्रामा ना करा, समझो? दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है, इनाम दिया है। तूफान में हमको छोड़ के साहिल पे आ गए, साहिल पे आ गए। ना खुदा का कोई हमें नाम दिया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है, इनाम दिया है। दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है, इनाम दिया है। झिनकुआ पापा, अब सुन लेव, अब हम जात ही घर छोड़ के, हम एक छत के नीचे नाई रह पाइब, तब तुहें हमार कमी महसूस होई। हम जात ही छोड़ के घर, तू रहो लइके साथे में, हम जात ही।